छोटुआ, उ कुलच्छिनिया जवन है, अरे उठली, उठली, ओका बाहर निकाल। अरे हरिवंश का बिटिया, जवन आई हमारे सरभक कइ के धइ दिए जब से आई है, हमार बढ़े ना पाए है घर दुआर। इतना नीक घर दुआर रहा, बिगड़ते जात बाटे। निकाल के वन्ने कह दे चली जाए अपने नैहर सीधे, ना हमसे बुरा केउ होई ना, एका जान लिहो। अउ ना निकरबो तो तू हमरे घर से निकरी जाओ। अरे अम्मा, तू कहि दियो ना हुए तो अइसन होए कहाँ सकत है? अब्बे हम यही लागे निकार के बहाई तिनकर, जाए अपने नैहरे, जरूरी ना है हमरे घरे रहे का। हमारी एक बात कान खोल के सुन लियो गुठला, यही लागे अपन झोरा झंडी बोरिया बिस्तर उठाओ और चल दियो अपने नैहरे। हमरे घरे तोहार रहकुत नाई है। हमार अम्मा कहि दिहिन तो कहि दिहिन, ठीक है? जवन हमार अम्मा कहिहैं उहे भर होई। अरे हमार छोटू, हम्मा घरा रहाई दियो, हम कौनो कोना में गुजारा कइ लेब, हम नैहरवा कौने मुँह लगाई जाई? तब तो तू कहे रहो कि तू से बहुत प्यार करी तो हमरा ही लेबे, चाहे जैसे जौने सिचुएशन में रहबू वही सिचुएशन में राख लिए तुहैं। तब अब का भय, हम तो हमें नूने रोटी दे दियो, हमें राखो, हमें ना भगाओ छोटू, ना भगाओ हमार छोटू। अरे मोटकना क नंद, यही लागे निकर जाओ हमरे घर से, नाहीं तो हमसे बुरा केउ होई ना, तोहार रहकुत नाई बा हमरे घर मा, जानियो कि नाहीं, जब से आयो सरभक्खा लगाए है। अब तोहार सारा सामान फेंक दे, निकल जा यही लागे घर से, रहे के जरूरत नाई है। अब हम का करी, हम कहाँ जाई, कवन मुँह लगाए के हम जाई नैहरवा, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। अरे जाती ना जहाँ मन का है, नैहरवा में ना करमवा नीक किहे होबू, तो का करे क है? तो नैहर वाले का करे पूछिहैं? अतना दिन होई आए बियाह भए तोहार, केउ देखाए परिन तोहरे घरे? ए बुढ़ंचा, कौनो कुकरम नैहरवा में नाई करे रहन जानियो। कुकरम करे होइत ना, आज तोहरे घरा ना होतेन। अच्छे से अपने नैहरे रहतेन, चली जातेन, बियाह शादी कइके नीक रहत। अरे तोहरे हियाँ आएन जरते बीतत तो बाय, कौनो सुख मिला तो नाई। और जेकरे सहारे आए रहेन, ओनहु ठोकर मार दीन। जवन कहा बा गनवा गावा बा, उ सही गनवा गावा बा। जेकरे सथवा सियानुर धनवा तनवा वनहु मारे ना। वही से आज हमार गति है, वही शुद्ध होते ना, तो तोहरे सब हमार कुछ ना कह पाउत। देख गुठली, हमरे अम्मा से जबान न लड़ाओ, नाहीं अब्बे तुहैं मार मार के यहीं कथरी बनाई दिया, अब्बे नैहरो न जाए के बदा होई तहार। एक जबान सुन लियो, आज के बाद हमरे अम्मा से जबान लड़ाई ना, पहिले हमार अम्मा तब तू। का करे बियाह शादी कइली है रहा, जब पहिले तोहार अम्मा तब हम। अरे हम कही थे ना अपने अम्मा मानो, लेकिन हम तो मानम हाँ। टेंशन ना लियो, मैंने फोन करे अपने भौजाइन के लगा, उ तो होइहैं, अब्बे तोहरन के गत बनइहैं। बहुत तोहरे सब जान अपने आप का हम समझत है ना, तो हम अब्बे बनम निकाल लेइहैं। का कइली है तोहार भौजाई, कुछ उखाड़ सपार ली है का? हाँ बुढ़ंचा, अब्बे अइहैं तब पता लागी बुढ़ंचा। अरे तू हम्मे जौन कचवाए ढारी खाए लिए तू हम्मे। अरे तोहरे ऐसा नागिन और डाइन सास दुनिया में केहू को ना मिले। तू तो डाइन ही, डाइनियों से बदतर ही। गलती किहन जौन ई छोटुआ के बाते में आई गेन, नाई तो ऐसे हम बियाह करते, हमरे मुँह लाए के रहे कलुटऊ, रही गिरी पुतऊ, ऐसे बियाह कई करम फाट गए हमार। अरे करम तो हमरे बेटवा फूट गए, तोर का फूट गए? करम हमरे बेटवा फूट गए, जब से तय आए, जब से घर ही बैठा बाटे, कमाए धमाए एक रुपया ना जात है, घर का खर्चा कैसे चले? जब से तय आए है ना, तब से नाई तो रोज दिल्ली बम्बई रहत रहा, घरे एक दिन नहीं रुकत रहा। जब से आए है, तब से ओका काज नहीं कौन बूटी दे दिए है कि घर से निकलते ही नहीं। अरे बुढ़ंचा, बूटी हम नाई दिया ना, बूटी तू दी हुए, तोहरे कहे हम चलत बाटे। देख लियो, हमें घर से निकाल दिस तोहरे कहे से, और हमरे कहे हम चलत होत तो हमें ना निकारत घर से, तुहैं निकारत। आवत ही हमार भौजैया, अब्बे पता लागी। अरे, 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 हुच्चा, हुच, हुच। अरे गुठला, यह तोहार बुढ़िया हुए? अरे ये नहीं ना, ये नहीं तो हम आई ऐसा ना भनन आएगा पटकब कि नौ घुमड़ैया खइहैं बुढ़ंचा। हमरे ननद का सतावत है तू बुढ़ंचा। अरे ना, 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 अरे वो का कहत रहन ना कि जाओ नैहरे घूम आओ, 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 कुछ नहीं। भैया, लागत है एकर भौजैया बड़ी दबंग है, छोड़िहैं ना हम्मे, तो हमहू कम चालाक ना हैं, चालाकी तो लगइबे करब। हाँ भौजी, ये नहीं हुए हमें घर से निकरवावत है, ये नहीं हुए, तनिका इन्हें सुधार दियो तो। अब ये जीजी, इन्हें भनना तू पटकबू, हम इनका जौन दोनों चुरकिया है ना, उखाड़ लियब, उखाड़ के ले चढ़ बैठब, ई मार मारब, ई मार मारब ना टुढ़ंचा के कि दिमाग ठवरी होई जाई। इतना इनके हिम्मत होई के कि ओहो ललका दखिनहा और मोटका के ननद के सतावे, इतना हिम्मत के दिहिस, इतना हिम्मत? कौने बाप के इतना हिम्मत होई, इतना औकात होई कि हमरे ननद के सताओ तू? अरे जीजी, तू छोड़ो, हमसे बाझ है, यह गड़िया चढ़ाई दे, मर जइहैं तुरंते, स्वर्गवास पहुँच जइहैं, हमरे ननद के सतइहैं। इतना हिम्मत होई जौन समनवा निकाल के बहरवा फेंकियो ना, इज्जत से उठा उठा ले जाओ, अंदरवा धइ दियो, और नाई तो तहारे आज अंतिम संस्कार कई के जाब। आज के बाद हमरे ननद के ऊपर हाथ ना उठायो, ना उंगली उठायो, गारी दियो, एका जान लियो। अरे कुछ नाई, हम तो कुछ कहबे न किहन है। अरे ई झूठे ही अपने समनवा मनवा निकाल के जात रही लेके। ओ गुठला बहिनी, ई बात सही है कि गलत है? अरे भौजी, सरासर झूठ बोलत है, सरासर झूठ। झूठ बोलत ही। मने हो लियो, अगर हमें निकरही क होत, जाही क होत, तो हम का करे कुल समनवा निकाल के जाई, वैसे ना जाई घूमी आई। ई हमार समनवा निकरवा छुटवा से बहुआई दिहिस है, और कहिस कि निकल जाओ हमरे घर से। भौजी, अब कुछ कही के जाओ, नाहीं तो ये हमें फिर ही है, हमें धमकी दी घर से निकारी। अब तू चुप रहा गुठला बहिनी, टेंशन ना लियो। बूढ़ा आज के बाद तुमसे जबान तक नाहीं हुमा सकती। अगर हुमसिया तब बतायो, बंदूकिया लाइ दाग दिए बंधे हम। अरे बाप रे, लागत बा सही दाब दी का? अरे, ई त डरात नाहीं ही तनिको भर। अरे, अरे, कौनो बात नाहीं है। अरे, दागियो ना, दागियो ना मटका, अब ना तोहरे ननद का सतइबे। पहले छुटवा बोला, छुटवा का। कहाँ है छुटवा? ई बियाह करे दाई लवलियान ना, हम कहत रहेन कि बियाह लव मैरिज ना करे, काहे करिस बियाह? बोला छुटू, दाग दी तो छुट्टी मिले। यही दिन रात खेती बियाह की ना कि घर से निकाल दिया। अरे का सोचे हैं, घर से निकाल दिया तो आराम से रहिए। अरे भाभी जी, गलती होइ गई, माफ करो, अब ऐसन गलती ना हुई। अब आप लोग जाओ, अब हम कुल सामान ले जाए थे अंदर धरी था, गुठलक ले जाए थे अंदर। अब गुठलक कहियो घर से बाहर ना निकारब। तोहरन के दबंगई देख लियन, तोहरे सबका सरकार चलत बा दादा। ये हुई ना बात, अब ये मजा आया है बड़की जीजी। तब का, ऐसे ही हुए के चाहिए।